अरे बाप रे बाप, इतना घाम बा, इतनी घास रही, अकेले बालत बालत बने थक गए। हे दुलहिन, दुलहिन हो। का हुआ है, चिल्लाती है? त एक लोटा पानी दे तू, बहुत जोर पियास लाग बा। पानी ना, तुका आग दे देबा बहिन। बड़की का कौन लड़िया ढकेल का होती, तोरा पियास लाग तुरंत। अरे दुलहिन, ऐसे काहे बोलत हऊ? देखत हऊ इतना घाम भा बा, सबेरे से घास करत रहे, लियाए बने बने झारे है, बाले है, अकेले लगाए लगाए, केहू लगवारा नाय रहा, काहे ऐसे तू तड़कत हऊ? हाँ, त अपन बेटउआ ना बोले रहे, तू साढ़े से कहाँ घुमावत या, उनसे ना काम करा सकतू? कोई और बुलाई ले। हम पानी मांगत है, मैं पनिया दे दे। पानी वानी हम ना दे पाउब, ठीक बा? खाना पीना बनाए दे, उहे बहुत बड़ी बात है। लाइक खा और लाइक पिया पानी, बड़के यहाँ पानी ली हैं। जा दुलहिन, तोहरे बारे में ऐसा ना सोचे रहे, तू इतना बड़ा जवाब लगइबू। चला, ना दू पानी, ठीक है। बतावा, यही गाँव घरे में नई नई दुलहिन सबकर आई हईन, बाहरे भीतर कूद कूद करत हईन है। और ये हईन, ये खाली घरे में पानी दे में इतना बड़ा जवाब लगावत हईन। कैसे सुधरिहीं? अबे त सोचत रहे नई नई हैं, सुधर जइहीं, सुधर जइहीं। एक लोटा पानी देवे में इतना बड़ा इनके भार परत है, कैसे ये और आगे काम धंधा करिहीं? कहो हे बेटवा। का माई? तोहरे बेटा मेहरारू के इतना दिन आए होई गया, सोचत है लड़किया हौ, जाए दे, जाए दे, जाए दे। कौनी बेला सबेरे से हम घास के झारे अकेले ले गए बाले है, आए है, इतना पियास लाग रहा है, इतना पियास लाग रहा। हाँ। कहे, "हे दुलहिन, एक लोटा पानी दे दे।" ऐसन चभुआ के चढ़ी बैठिन है, "तोहई हम पानी देइ वाली देखात हई, हम तोहई पानी न देब, जा तू लेके पानी पी ले।" बतावा, नई नोसर दुलहिन आई हईन है, ऐसे नहीं बोले के चाहे। चलत है पूछब न, कैसे पानी ना देही ना, पानी दे तो ठोकबो करब, आज मूड खराब करके दे हैं। यही देखत है, राने परोसे दुलहिन आई हईन, बाहरे भीतर कूद कूद करत हईन, ऐसन के देख के जीव जुड़ाई जाता है। हाँ। हमहू बहुत बढ़िया सपना सजाए रहे, हमरो पतोही आए, हमें पानी दाना दे, हमरा दुख दूर होए। यहाँ पानी दाना ना देत है ना, चल बताई वहाँ, घबरा न जिन, पानी दाना तुरंत दे लगी वहाँ। चला, चला देखी। आवे। आओ माई ते, जल्दी आओ। ए फुलगनवा, फुलगनवा रे, जल्दी आता। का हो नरी फारत है? माई पानी मांगत रहन, पनिया ना देता है। तार माई पानी ले लायक ना है का? हाथ गोड़ जर के बा, टूट के बा? अरे शादी बियाह के तो कर लेके आई, पानी दाना देवे ना, और कथा में लिया है। अच्छा, शादी बियाह के लाए नौकरानी बनावे खातिर ना चली तोरे घरे झाड़ू पोछा बर्तन करे, खाना पीना बनाए के, तोरे माई हरदम लग बैठ रही हाथ गोड़ ना। त नौकर वाला काम करे के बाटे, तो महतारी हो, मन महतारी के सेवा करे के मने। हाथ महतारी है बहने, उनका हाथ गोड़ ना जर के बा, अपन सेवा खुद कर सकत ही। देखा इनकर। बहुत ज्यादा बोलत हो, मूड बहुत खराब होत हमार। का मूड खराब होता है? का बियाह के लायक कुछ भी करोगे? जितना काम उतना कर दे, खाना पीना बना दे, तो वो बहुत बड़ी बात है, वो ना बनाओ। तोरे भौजी कैसे करत होई, तोरे भौजी होई ना देत होई, तोरे माई पानी वानी? भौजी के ऊपर तो चढ़े ना, ठीक बा, हमार घर परिवार नीक बा, तोरे सब ठीक ना, ना, ना। हमार परिवार खराब बा? हाँ, बड़ा नीक तोर परिवार बा, एक लोटा के पानी लाइक ना पी सकत, एक लोटा पानी ना देन, पहुँच गई हाई कोर्ट, हाई कोर्ट जाए का निकाह कर लेंगे हमार। ऐसे जिन कहा दुलहिन, हाई कोर्ट ना गए रहे, अपने लड़किया के लगे गए रहे। का करे लड़के लगे गए रहे, एक लोटा पानी लेके ना पी सकत रहू तू? अरे हम जरी बुतान आए तो एक लोटा तोही दे दे हो तू, ना ठीक रहा। बुतान आ रुक गया, हाई कोर्ट ले गए, अब सुनवाई सुनवावे। देखी तार कितना सुनवाई सुने जात है। इतना ज्यादा जिन बोला दुलहिन। ज्यादा का बोलत है? तोरे घर नौकर ना है, जितना काम है उतना कह दे, खाना पीना बना दे, अच्छा, शांत रहा, शांत रहा। शांत रहा, शांत है। आज ये जिन बोला, जा, जा, जौन कर, कर, करा तू हट। ता नैहरे ससुरे ना देखे हऊ, दुलहिन बलहिन कैसे रहत हिन? खाली इनकर देखा डायलॉग, डायलॉग मारत हैं। शांत रहो, काग दे, हमें देखाई दे, फिर मांगी न देही तो उन्हें बताई पकाई दे, घबराओ चिंता है। ते खाली शांति से जौन अपन काम धंधा करे, काम धंधा कर, जौन तोरे समझ में होए, इन्हें जौन करे, करें। अगर फिर पानी उनी मांग न देही तो बताई थे नहीं। चला ठीक है। रिचार्जवा खतम होइके का, नेटा कैसे ना चलत हौ? हे मलकिन। का हो? चला गुस्सा उस्सा छोड़ा, जौन अब खाना निकाल दे दे, हमहू खा ले, मइयो खा ले, चला निकाल के खाना दे दे। खाना ना बे, जहर दे दे तू का, तोरे मइयो खा के मर जात जाबे, चला जाए हियाँ सट के। काहे दुलहिन तू इतना गलत बोलत हौ? का गलत बोलत है बूढ़ा? हरदम तू देखत है ये रोबे में बाटू। का रोब में आई? नद्दी गाड़े ते पहले ही बता, ते माई क लेके रहबी कि मेहरारू क लेके रहबी? अरे, तो ऐसे तो बोलबी यार। अरे, ये मइयो चाहे, तहू चाहबी। हाँ, खाली चाहे माई रहिए, चाहे हम रहबे, दुनू ना मिल पाए तई का। माई तोरे माई के साथे रहे लायक नहीं, तोरे माई के सहुरवा ही ना आए हो। हम ऐसन पतोहियो ना जानत रहे, इतनी गलत पतोहिया। हाँ, बेटवा के बस में करे, का करे बियाहवा करू है? बस में के रहा तू अपने? बेटवा के बस में करे हैं। जौन महतारी के फर्ज है, तौन महतारी करे, जौन मेहरारू के फर्ज है, तौन मेहरारू करे। हाँ, जा लइ ले, जा खा, जा अपने बेटवा ले, जा जहर खाइ के मर जा, हमसे ना मतलब हो। और नदीगाड़ू, तू फैसला कइ दे, तू माई के लेके रहबे कि मेहरारू के लेके रहबे? अरे कितना तो फालतू बोलत है रे। फालतू का बोलत ही? अरे चाहे तो माई है तो सीख के आई है, का पढ़े रहे? हाँ, हम ये सीख के आई, चाहे तो माई के लेके रहबे, चाहे हमका लेके रहबे, दुनो मर्द तय सोच लेते कि केकरे साथे रहे के बा। बहुत ज्यादा नौटंकी होई गए। बात कुछ ना आया। एकरे पता न कौन पी हरदम मतलब माई घरे में अलगौजी करे चाहत है। अलगौजी नाहीं करे चाहती, जब से आई उहे चूल्हा बर्तन, उहे चूल्हा बर्तन, कबो ढंग से हम चैन से रह पाए ही? चूल्हा बर्तन न करबी तो का करबी? हाँ, का करबी, हमसे ना होए। जा माई के लइला अपने रहा, हमका नैहरे पहुँचाई दे, नदीगाड़ू नहीं तो। चूल्हा बर्तन न करी, खाना न करी, पानी न केहू देही तो रही कैसे? वो तो हम सोचत है माई। तू करत हो का इतना दिन से? जब से आई तब से करत आई। उहे साफ सफाई, उहे चूल्हा बर्तन, उहे में तो हमका फंसाए है। कबो कुछ पूछू हमसे? तब का तू आई हो डिग्री लेके का? वहाँ से डीएम और सीएम बनबू? देखत है सबके बूढ़ा काम कर देइहैं, खाना पीना बना देइहैं, 4 बजे उठाई देइहैं बुढ़ंचा नहीं तो। और नदीगाड़ू, तू फैसला कइला, तू का हम बार बार कहती, तू फैसला कइला, तू हमरे साथे रहबा कि माई के साथे रहबा? हम तोरे सबके शकल ना देखे चाहत है, तोरे माई के तो एकदम माई बार बार का बात है? ई कौन फैसला? महतारी के साथे कौन फैसला होत है? माई माई है, मेहरारू मेहरारू है। का देवरान जेठान है, इनका फैसला कर लिया, देवरान जेठान अलग अलग हो जाए, तो आप पटीदार है क्या? हम तोरे साथे ना रहब। तू बेटवा के बस में करे, बेटवा लइला जा चाटा, हम तोरे साथे ना रहबे। दुनिया में बेटवा के बियाह कइ जात है, दुनिया के सास रहत ही, काम कइ दुनिया के सास तोरी के नाई ना रहती, जैसे तू बाटू, न चैन से खाए देबू, न चैन से रहे देबू, न जिए देबू। अपने माई बाबू से कह दे तो जहाँ सास ना हो वहीं बियाह करा। हाँ, जानत होई तोरी सास यहाँ ना बियाहवे ना करी हम हियाँ। अगर पहिले जाने तू ऐसे बाटू तो इतनी नारद। तोहे जाने होइत ना कि जैसन दोखी बाटू है, माई देख न सकबू, हम तोहसे बियाह न करी, तोहसे हम और का करी? हम खुदा ही ना करी, अगर जाने तोरे से बुढ़िया है घरे में रहा थी, जौन जियब दुश्वार कइ दे। नदीगाड़ू माई के लेके आया है यहाँ, अपने से ना समरत रहा, माई के लेके आया, फैसला करावे। माई रे, तो नहीं ज्यादा ही बोले चालू कर दे, मूड का मार खराब हो रहा, खराब हो रहा, मारपीट। का कइले भी रे, कैसे मार देबी? कैसे मार देबी? तोर इतना हिम्मत है कि मार देबी हमका, आए भैंसवा मोटकवा? अरे बेटवा। तो समरते नहीं ना। मारपीट पे ही जवान सब उतारू हो चुकी बा। और आन पड़ोसी देख, अगले बगले देख मजा लेथन, तेरा हाल से खाना पीना खाई। अबे का आन पड़ोसी देखत है, अबे और देखिहैं। अबे जब तो तुमका तोरे माई जब मार आन पड़ोसी ना देखी। हाँ। कौने के निचकटे के बियाह कइ दिहेन? तो ना निचकट है, तो ना निचकट है, हम निचकट ना है, तो ना निचकट है। तू खाना पीना दे दे, तू मार खाए ले, एकरे चक्कर में जिन पर, नहीं एकरे मुँह लाग, ना ही पूरा हमारे घर बेइज्जती कराई दे। चल माई। बहुत इज्जतिये बा, बेइज्जती कराई देबे, हमार इज्जतिये बा, पूरा हो गया, प्रधानमंत्री हो गया तोर सब ना। पता न कैसन कर तोर बहुत ज्यादा इज्जत बा, तो शांत रहो, फालतू जिन बोल। हाँ, तो हम शांत है, ये मोटको चला जा, भैंसो तोर निकरे, तो संभरते नहीं ना आया हियाँ। हम ना ऐसन जानत रहे, कैसे तोहार भाई बाप हन, कैसे तोहार महतारी रही। जैसे तोरे सब आ, जैसे तोरे सब आ, तो तू से निक मार माई बाप, हमार भौजाई कबो शिकायत ना करता है, जैसे तोरे सब आ। अरे तोहाई ते हऊ ही शिकायत ना, तोहार पता न का होत होए, ये मुँह रहा होए भौजाई के साथ। हाँ, भौजाई से हमार कबो तू से शिकायत करे बा, भौजाई के साथे हम निक रहन, जैसे तोरे सब, जैसे तोहन ना जिए देता है ना, उसे तो हमरे घरे ना होता है, हमरे घरे सब सही से रहते हैं। खुदन जिए देत रही हो माई भौजी। हाँ, बड़की है, चला जा, जाइए सट के, बताए देता ही। माई चल। चल भैया, चल। इन्हें कौनो रास्ता खोजे के पड़े। जा खोज ले। बुढ़ंचा नहीं तो रास्ता खोजे आया, भैंसा हुआ आया माई के लेके। जब माइन के बस में राहत रही तो कनिका बियाह कैले ना, ना सके, भगवती गाड़ू मोटकऊ भैंसऊ। का करी बेटवा, बड़ा टेंशन बाटे। माई रे, का? तै बैठ, तै टेंशन जिन ले, तोर सेवा हम करब। हाँ। तै अच्छे से बैठ, तो खाना पीना हम लेके आवत है। ठीक है बेटवा, जा लेके आवा। माई रे, का? हले खाना खाओ, आराम कर, तै काम धंधा के चक्कर में जिन पर, कुल काम धंधा हम कर लेब, तै टेंशन जिन ले। चल बेटवा, ठीक है। काम धंधा जाए भाड़ में, महतारी बेटा करे खोए करिहे ना, परा रहा, इसे हमसे ना मतलब हो। चलती आराम करे कुछ टाइम, थक गए खाना पीना बनावत बनावत। बर्तन उर्तन भैया मजा आइए, चले दूसर कौनो काम धंधा कर ले। कब बस आराम करत करत थक गए। बतावा, इतना आलसी है, हम आरामो करत करत थक जाइत है। लाओ, मैरून कलर साड़ी पहने एक ठे वीडियो बना ली, गाना ट्रेंडिंग में चलता है। कितना अच्छा आवत है। हटले हटवले ना हटे नजरिया हो, जन मारे जान हो मरूम कलर सड़िया, जन मारे जान हो मरूम कलर सड़िया। जल्दी से पोस्ट करी, का जनी वायरल होइ जाए। हमरो सपना होइ गया कि इंस्टाग्राम पे हमार वीडियो वायरल होए। होई क्या? थक गई, काव करी, कौनो कामो ना हो। हरे राम हो राम, इतना काम धंधा करत करत थक गए न, तनके आराम कइ लेई। आय। माई रे। का बेटवा? ते घास कोयर करी, और बाली, और गोरू खियावत खियावत थक गई, ला तोर गोड़ हाथ पूरा मीज देई। नाही बेटवा, तू रहा, तू मीजइ के। बहुत थक गई माई ते। नाही, अब दबा, जाए दे। अब जानत ना है। जाए दे लाल। काम धंधा, काम धंधा, काम धंधा। माई एकदम थक गई ते। हमका का? पैसा दे। अरे कैसे पैसा? एक खने काम न करे, धंधा ऊपर पैसा मांगत है। पैसा तो हमका मेकअप का सामान लेके बैठी बा, खत्म हो गया है। हाँ, मेकअप, अरे भूतनी थई है, अउ मेकअप करबू त अच्छी थोड़ी लगबू, तब भूतनिये लगबू। ये नदीगाड़ भूतनी है, तार माई बहुत नहीं किया है। तब चुड़ैलिये लगबू, कितना मेकअप कर लेबू? तार माई बहुत नहीं किया, हम भूतनी है, हमका इज्जत से पैसा दे। पैसा ना बा, चल हट। पैसा तो ना देबे, फिर अबे जान ला, फिर जौन इज्जत ये तो पता ना, फिर अबे पूरा उघार देब। हाँ, तू उघार देबी, का उघार देबी? तोके हम दे दे। पैसा दे, हमका नदी का सामान लेक बा। जितना हम डरात है, उतना हम डरवा देती, ना देब। पैसा दे, ए बुढ़िया, ए, पैसा दे, हमका सामान लेक बा। उठ माई बैठ ते, एक आध ठंडवाई दी, मूड खराब कर देब एकदम। हमका ठंडवा दे, उनका पैसा। अरे माई, देखा मारत रे। देखा, काम के न काज के। दुश्मन अनाज के। अरे। मारत माई के कतई। ई तो हरदम चढ़ी बाटइ हो। चढ़ी ना है, हमका पैसा ना, हमका जाके बाजार हमका सामान लेब, इज्जत से मांगत है। भाई डंडा लिए क्या खे? हट के चलिए जाऊ। हट के कहाँ चली जाए? हमका ते पैसा दे, मटको पैसा दे पहले। पैसा दे, आउ कमाई पैसा लेबू? कमाई पैसा दे, मेरा कहूँ कमाई पैसा देती? हाँ, तो जे हमारे घर में अच्छे से रहे, ओके पैसा देब हम। का अच्छा फालतू आदमी पैसा ना दे, हमारे फालतू आदमी पैसे तो बटबो ना किया। पैसा दे। हट जाऊ का तो। पैसा दे जाबा? नहीं। ना देबी पैसा? ना देब। मटको भैंसे गोड़ मार डर, पैसा दे। ना देब। मम्मी, माई मूड खराब करा तो डंडा लिए। ना देबी पैसा ना। जौन कमाओ कर दे, जौन खाना पीना बना देते रहे ना, वो कुछ ना करब। बना के देना, हमका क्यों भी अरे का बनावत है, बनाए बनाए हम खिया, का बनावत है तैं? हाँ, तब तोर सबका बताई हम कौन चीज है, ना दे जा पैसा। पैसा दे हमका कहा तई। अरे बेटवा, चिल्लात बा देखत है, जवन देइ बाटे, ये दे देता जात आपन काम। जो जहाँ सामान लेहे ना, ओकर मोबाइल नंबर हमरे लगे व्हाट्सएप कर दे, हम फोन पे कर देब, जो। हाँ, ठीक बा जी, ये जैसे दे दिया तो इतना काहे चिल्लाइत हम? हाँ, ठीक बा, जो जितना सामान लेबो ले ले। अरे बेटवा, हम तो कहे नाराज भई बाटे, एक दिन, दुई दिन, चार दिन में सुधर जाए, फिर काम धंधा करबई करे। देखत है ओकर नशा बेरक बेर टेढ़ई भा चला जात बा। हाँ माई, हे हमहू देखत है। हाँ, तोहू काम करता आदमी, हम बूढ़ पुरनिया घरे में देखी, बाहरे देखी, केतना हम करब। हमार त मन कहत ना, जाए छोटकी के डोंगा ले लेता, उ आवत अपन घर में करत, बाहरवा हम सब कई ले, देख ले। माई रे, ओके हम जात हई ना, भैया के तुरंत लियाई के आवत हई। हाँ बेटवा, उही के लियाई के अइबा तबई घर चले कायदे से। नाई त ई बाना छिन्न भिन्न, छिन्न भिन्न लगाए बाटे, कुछ करता उधरता ही नाई बाटे, चढ़िउ बाटे, कपार खाई जाता। हाँ। जा उही के लियाई आवा। जात हई। बेटवा, हे सुना। का माई? बियाहे का आए रही ना, हाँ। ऐसन करत धरत रही ना, ओकर सहूर हमें बहुत निक लागत रहा। हमें लागत कि उ कई ले, घर संभाल ले। हाँ माई, हमहू लगत 15 दिन रही, पूरा एकदम काम धंधा मतलब कुछ समझते ही ना रही, कई फेंक देत रही। कुल कई ना आवत रही। नैहरे में अपन किहे धरे बा, सहूरगर बा। हाँ। आए त कई धैले। इन्हें छोड़ा, जा लेके आवा उही के। ठीक बा, जात है माई। हाँ। माई रे, हे माई। का बेटवा? जल्दी आ। हाँ माई, तोर बहू लेके आई है छोटकी, अच्छा, छोटकी भैया के। अच्छा, चल तब धार रोट दे ले। हाँ, फट से जो जल्दी कर, फट से दे ले। चल, चल, चल। हाँ, जल्दी से। चल। हम चलिए अपन काम करी, ते अपन जो करम के कह ले। चला दुलहिन, तोहरे ऊपर पूरा हम भरोसा केहे है रनिया। अच्छे से रहू, अच्छे से अपन परिवार देखू जोगाऊ। बैठा दुलहिन, बैठा। बैठा, क्यों यहाँ आई बाटे है, हम ही तो हई बाटे है। और अम्मा ठीक बाटू? हाँ, हाँ, ठीक है। खुश रहा दुलहिन, भगवान करें कि नवे महीना तू हमें अम्मा, इतना जल्दी ना आई, तनकी अभी उम्र समय ना आए बा, खेलब खाब के रही है बाल बच्चा। ठीक है, ठीक है दुलहिन, तब तो हम तोहरे ऊपर इतना भरोसा केहे है, हे भगवान, बड़कऊ जनी इतना एक्शन मारत हिन, इतना एक्शन मारत हिन कि उनसे हम पाक गए। अब हमार सब देखभाल करा, हमरे घर दुआर हमार देखा रेखा, अपन पशु प्राणी, खेत कियारी जवन कुछ बा, आपन तू देखा ताका, हमार जिम्मेदारी छुटे रनिया। हम इहे तोहे चाहत है, इहे सपना सजाए है कि हमार बहू आवे, एक रोटी हमें कायदे से दें, हमहू अच्छे से खाई नहाई, बहुओ की इज्जत होई, हमरो इज्जत होई। ठीक बा अम्मा, जैसे आप कहत हो ना वैसे ही करब, हम सबका देखभाल करब। तब ई नाय बाटे कि तू तू मैं मैं करी, हमार इज्जत तू बिगाड़ा, हम तोहार इज्जत बिगाड़ी। नाहीं अम्मा, हमरे ना कुछ। हाँ, बस इहे। आवा चली घरे में। होठवा के ललिया, कनवा के बोलिया, आँखिया के रे कजरवा। हाँ, खुश रहा, खुश रहा, सदा सोहागिन रहा, दूधो नहा पूतो फला। हाँ, हम ठीक है, अपन बतावा कैसे? तोहसे तब्बे के मिलल जब तू हमरे बियाहे में बराते गए रहू, तब्बे के मिली बाटी हम। अब तो हमहीं तोसे कहाँ दोबारा मिलेन, हमसे तब के मिली है तो। हम सोचत रही दीदी से कब देख लें, कब मिल लें, कब मिल लें। आए दुआरे कोई रहबा न करा, तू घरे में हो। अच्छा, कैसे बियाह हमारो मोट टाट रहो, कैसे बन्ने दुबराए गया है? एना पारे हमरे बाबू के घर बनत रहा, तो ईटा ढोवे के रहा, बालू ढोवे के रहा, बन्ने मेहनत होई के रहा, तबे हम दुबराए गए। अच्छा, तोहन करत रहू का? अब बाऊ हमार गरीब शरीब हन, लेबर नाय लगा पावत रहन, लावा हमने चार पाँच बहिन हई, कुल जन सोचे करवाई लेही फटाफट। चला, लागत नैहर में खूब खटके, बुढ़ियन के लीद निकाल ले। कुछ कहत हो दीदी? नाहीं, कुछ कहत ना, ना, ये कहत है, देखो तनी बूढ़ा हियाँ ईटा उटा ना ढोआवे लागे, बूढ़ा से ना बताए दू ई सब बतिया। नाहीं दीदी, ये काऊ ईटा ढोवइया अम्मा हमसे, अरे। नाहीं, जैसे हमसे बताए दू, चला हम जेठान ही दबाई लेबे, बूढ़ा से ना जाए कहि दू कि हमरे बाबू ईटा उटा ढोवाइन, हम ईटा उटा ढो ली थे। ना फिर तू का चलिए, फिर वो 300 रुपया कमवावे लगिहैं, वो जुगाड़ में लग जाए, बूढ़ा बड़ी तेज ही हैं। अरे बाप रे, मतलब हमसे लगे दिहाड़ी। ये दुल्हनिया है, ये का आज बैठी है? अरे चल उठ, हमें चाय बना के देता। दीदी से मिले चली आए हैं। दीदी से मिले आए हैं, दीदी बड़ी नीक है, चल। हाँ, लइ जा, लइ जा, का जने के इनके पतोह के लगे बैठे बिना तरसे बाटे, ना के पतोह ताले लुकुर लुकुर कह के दीदी कैसे बाटू, बड़की दीदी के मोहाई गे रही। जैसन सोचे रहे छोटकी पतोही के वैसे ही ब्याह करतबी। देखा, केतना कहा वहा मानत, केतने कायदे से डोलत, जवन कहत है तवन करत। ऐसे ही चाहे पतोह, ऐसन न रहे कि बड़की किने चढ़ जाए एक लोटा पानी मांगे ते। जवन कहा तवन तैयार करत। भगवान करे ऐसे पतोह सबके मिले। ए अम्मा। का? ला चाय पी ला। हाँ दुलहिन, बहुत निक के हो। अम्मा, गोड़वा दबात बा, दुखात बा? हाँ दुलहिन, चाय बड़ी अच्छी बनाए हऊ। हाँ। हाँ अम्मा, इलायची डाले है, तेजपत्ता डाले है, दूध ना है, निरा दूधवा में तो बनाए है। हाँ, हाँ, तबे बहुत स्पेशल चाय बा। पी ला। गोड़वा ओड़वा तार बहुत फाटत रहा, देखलिए कहत रहलू, सुने, त हम कहे तनकी तनी दबाए दे अम्मा गोड़वा। भगवान करें ऐसे पतोह सबके मिले। लक्ष्मी है वो घर के लक्ष्मी। तई बड़की के लगे कम उठा बैठा करा, ओसे तनकी बचाई के रहा करा। दीदी के लगे से? हाँ। ठीक बा अम्मा, अब वैसे घरे में बाटी तो बोले डोले के पड़बे करला हारे गारे, तब जइबे करी। देखा दीदी पानी मांगे न ले जाई दे दही, तू बैठी रहा अम्मा। जाए दे, आए भाई पानी ले ले का, बूढ़ पुरनिया है का? ले ली अपने से ना। और का? अम्मा तू मत बोलू बस। ठीक है, पतोह मिली करतबी, अब घर संभाल ले। चली, हमें खाली कुलिक टेंशन खतम बा, उहे गोरू चौआ और देखे बा। अरे बाप रे, जौन सबेरवा रीलिया डाले रहन, 300 व्यूज I गए। एक ठे और तुरंते बना के डाली, तुरंते देखिए, पर 400-500 आइन जाए। हे ओठ के लाली, कान के बाली, तोहरे लाबा, ई पाँव के पायल, आँख के काजल, तोहरे लाबा। अरे जानू, जानू कह के दिलवा भइल बा बेकाबू, नीली नीली अखिया से कई देलू जादू, लागत कि साचो मर जाइब आजू। नीली नीली अखिया से कई देलू जादू, लागत कि साचो मर जाइब आजू। कहो छोटकू, ऐसे लागत बा तुहूँ रील उल बनाए हा का? हाँ दीदी, रील बनावत रहली, सदिया हो गइल त हमरे डर लागे लागल, का जानी ससुरे के सब कोई निक लागे के ना निक अरे लागे। तुहूँ ससुरे में इतना डराए के रहती, नैहरे ज्यादा ससुरे में फ्रीडम रहत है। हम तो बनाई थे, हमका क्यों हिम्मत ना, ना बोल दे हमका। तो ए दीदी, अपन आईडी हम प्राइवेट करके रख ले, अब पब्लिक कर देबै। हाँ, पब्लिक कर दे, एकदम बनावा वीडियो, देवरान जेठान मिलके गर्दा उड़ावा जाए। सही बात है दीदी, ला पनिया पी ला। रुका, अपलोड कर दी। कर दा। होई गई, जाए वायरल जाए। पनिया ले आऊ। हाँ, अरे छोटको, बहुत बहुत धन्यवाद, बहुत तेज पियास लागल है। दीदी, पी ला, अब छोटको है तोहार, तो ओकरा इतना ना कर सकी, आराम से पीहू दीदी। कहो छोटका। काओ दीदी? देखत है तू, हमहू ज्यादा बुढ़ान जाती है। हे दीदी, अब का करी, कहत त रही ना, परेशान रहे नैहरे। हमरे चार ठे लड़कियां हो गई, तबो देखत एकदम जवान हट्टी कट्टी बनी है। तू तो एकदम सुकड़ी चली जाती है। आज इतना दिन होइ गला है हमका, जैसे औरो शरीरिया कमजोरी महसूस हो। अरे बुढ़िया खटाई मारत है, होबू ना का? बुढ़िया के इशारा में नाचत है एकदम। अब का करी दीदी, अम्मा बताओ जौन जौन काम हम करी थे। हाँ, त अम्मा कठपुतली बन के घूमा, जहाँ नचावा वहीं नाचा। अपने हिसाब से जिए सीखा, जौन मन कहा उ करे सीखा। ए दीदी, तू ना करत रहू? अरे हम जा, हमरे बारे में बूढ़ा बताए दिहे बिना पूछे तोहका। सही है। तो दीदी पानी पीबो? हाँ, पानी पीबे। जा देखा ना तोहर अम्मा चिल्लाए लागे। आवत ही अम्मा। एकदम बेचारी कठपुतली बनाए ले हैं हम। का होए राम जाने। The next day. सबेरे से कामे में लगल है, बर्तन माजत हई त हऊ। एक लेवन जात हन बराते, कहा तन कपड़ा हमार धो दू, धो के प्रेस कइ दू। झाड़ुओ लगावे के पड़ा बा कुल। लगाए ली तब चली कुछ और करब। थक जात है, कमर उमर दुखाए लागत है काम करत करत। ए दुल्हन। का हो अम्मा? झाड़ू लगाई भाऊ? अम्मा, लगावत त है झाड़ू। लगाइला है, हमार कपड़ा धोवे के बाटे, जाके धोई ना हो। ठीक बा अम्मा, धोई देबा। हाँ, अच्छे से धोई वोई के तब आपन घर में काम देखो। ठीक बा। इतना काम रहत है घरे में, इतना काम ना, जीव थक जात है करत करत, तबो खतम ना होत है। एक खिने एक बस लगाए रहत है। कुल कपड़ा त आदत ये धोए देले रहली है, ये शर्टवा भुला गए रहली है। एन इहे पहिन के जइहें बराते, लवा धोए देई जल्दी जल्दी। अब जाए लगिहें त लगिहें कहीं प्रेस ना भल, हाई ना भल, हाउ ना भल। ए दुल्हन। का हो अम्मा? कपड़वा धोई भाऊ? हे अम्मा, धोवत त है कपड़वा। अच्छा, धोइल हाली हाली, ये बुढ़ऊ पियाज काट धरेन बरंदवा में। ले चला अंदरवा धइता। जब देखत तब बुढ़िया बस हमरा ही जीरा के लाग रहत, ई काम कर दे, ऊ काम कर दे। हाँ अम्मा, जा, धइ देबा, जा। हाँ, धोइ ले, धोइ के धइ दो। हम चार फाई गाय कोई रोज नाई देई तन कि पानी पियाई। अरे रहे न दे तू, हो हम कइ लेब, का करे करे जात हऊ। दिमाग खराब हो गया। सुबेरे से उठल ई काम, ऊ काम, ई काम, ऐसे जैसे काम वाली बाई ना पतोह ना काम वाली बाई हो गई हम। जब देखा सुबेरे से झाड़ू थमा दिए, ले दुआरा, मोहारा, बटोरा, इतना बर्तन माजा। और एक जने हैं बड़को, बैठी रही हैं लगा के कुर्सी, रील बनाई है, मेकअप उतरे ना एको हाली। यहाँ हम नई नोसर आई, लिपस्टिक लगावे को मौकवा ही ना मिलत बा, कैसो निखरत पोत पात लेत बाटी। और ई बुढ़ाई हमेशा काम पे काम, हम करबो और हम ना, हमर जीव भी आएगा, हम ना करब। अरे बाप रे बाप, बुढ़िया के तो बुढ़िया के बात बा, एनहू के तो शर्टवा धोए के बा, लावा कपड़वा धोवही के पड़ी हमका, धोए लेही। बाकी अब कौनो काम रही तो हम करबो और हम ना, जा उधर करें चाहे मत करें, इनकर शर्टवा धोए देही। जाए के इनका बराते, ये तो हमार आदमी है ना, इनकर ना साफ करब, केकर साफ करब? बाकी पड़ा रहे दा बुढ़िया के ही कपड़ा कपड़ी में। ये का करत है तू, बैठल है यहाँ? काहे गुस्सा है रे, का भे? काहे ना गुस्साइबो, एक तोहर माई है, जब देखा तब हमही के काम उसकाए रहत है। तो जानत है बड़की भौजैया ना लायक बा। ना लायक बा तो एकर का मतलब? छोटकी लायक बा तो ओही के जिंदगी भर खटाए रही हमेशा? देख तोरे समझदारी बा, ओकरे तनिको अंदर समझदारी ना बा। उ खाली झगड़ा करत है और माई परेशान करत है। अच्छा। ऐसे बढ़िया इतने समझदारी, तै समझदार है, पढ़ी लिखी है, बहुत पढ़ी लिखी है, लेकिन ना समझदारी ओकरे। तै तनी देख हमके कौनो मतलब ना, हम ना काम हम करब, जाना, हम कोई का नौकरानी बन के ना आल ही। जब देखा तब हमेशा, अरे चला नई नवेली आए रही है, कुछ करे होती कुछ, ई हाथ लगनी गोबर पथवाए। बता, हम गोबर पाथे लायक है? अभी 15 दिन भयल आए हमका, गोबर पथवावत हईन, गोइठी ढोवावत हईन, तो का दिन चल तनकी मेड़ी चढ़ाए दे, तनकी सब्जी बोए जा खेते में। आपन काम करथे, दूसरे के काम ना करथे। अरे बड़को कुर्सी लगा के बैठे रही, उ नीक लागता? हम नई नवेली बाटी जाई खेते में काम करे, पियाज निरावे, त हाई करे, त हाउ करे। चल, जवन माई कहा है उतने कर, ज्यादा ना करे को। और पियाज उयाज लग गया, अब कहाँ रह गए? अरे उ का बोल जाला, कौनो सब्जी लागल, हमरे कहा है गला पियाज, कौनो सब्जी निरावे के। चल, उ साँझ सबेरे कइ लिहे, केहू देखे ही ना पावे, रानी पड़ोसी। अच्छा। और जाए जो उ समझदार ना हो तो समझदार है ना। हम ना करब, हम ना करब तो ना करब, अब कुछ ना करब। देखी तो के करवावेला हमसे, पहले बड़को करब फिर हम करब। तहूँ तो एकदम हमरा ऊपर हो गया बे, हमरा न सुनबे। तोहसे ना कही तो कैसे कही? उनसे ना कही, उनसे ना कही, बूढ़ा से तो डरे लागत बा, उ तो हमका कटही दौड़त है। कई लेवा कर, कई लेवा कर। नाहीं, हम ना करब, हम कौनो काम धंधा ना करब, एक ही काम ना छुअब अब। तो मार खाबे, तै ना करबे। उबियाई गली, हम ना करब हो, जाना कि ना, इधर जा करा। ना बोलत है, ना बोलत है, बढ़ी चली जात हूँ। हाँ। बात है, कई ले, फिर खुदे तू जाए वाली है वो। अच्छा, जाए वाली है, तो एकर का मतलब है, खटा खटा मारना बा, खुदे नैहरे में खटी खटे आ रहा, फिर यहूँ खटत खटत मर जाई, पता नहीं कौओ के खाए भर मांस ना रही हमन के। जिंदगी हो तो काम जिंदगी भर लगा बा, काम करे खोए। ई बतावा, तो हम ऐस ना हो, सब परेशान बा। हम अगर अलगे बिलगे रहती ना तो भलके करती, बाकी एक्के में जब सब बात सब करी सब खाई। मतलब हम ना दाजा करबे? हम दाजा करब, अब तक ना करे बाकी करब। ये हमरे बाप रे, एके के समझावे कि एक में चले के लिए बहुत मेहनत करे के होत, बहुत संघर्ष करे के होत। जा अगर कर। एक मनई समझदार ना रहत तो एकर मतलब का बे, कौन समझदार रहे? अरे तो का एक समझदार है तो के खटावत खटावत मारना वही, बाकी जे ना समझ, सब समझदार बा, बस करल ना चाहत बा। ओकर तो मनई कमात है। ओकर माने का तू का नल्ला है, तै घरे में बैठा है? अरे उतना पैसा हम ना कमाई जितना उ कमात हैं। हाँ तो का करी, ना कमाते जेकर मतलब हम कमाए जाई का? दिनों रात खटावत हैं हमका बूढ़ा। कहीं ओकरे अंदर इहे कुल चलत होई तो हमार पति इतना कमात अब ओकरे अंदर काव चलत, काव न चलत, हमसे उससे मतलब ना, हम ना काम करब। देख, हम जौन कहते वही सुन और फालतू जिन बोल। देखा, हम जौन कहते तौन सुन ला, हम न करब, न करब, न करब काम। उबिया गए तू लोग का कहल करत करत। यो सेटिया ये बा, एको बात ना मानत बा। बतावा, नहीं हम आए रहे, हमका घरे में रहे के चाही, दुलही बली बन के तनी निक नोहर बना के खाए के चाही, और वो बड़को नहीं बन के रहा दिन, घरे में दरवाजा बंद करके इंस्टाग्राम पे वीडियो बनावत है, जब मन करता है तब किचन में आके लब से निखरा बन के खाए लेत हैं। तहूँ बनाओ, तहूँ कुछ समय लगे, तहूँ तोहार माई हमका देते ना है निक निक बनावे खातिर, कहाँ से बनाई? और तोहके ना जब रहे गो तो तू ही सुत के बेड तोड़ा, हम जात है, हम ना हमसे काम उम होई। जो भाई, हट। जो, जो, हट। चुप, चुप रह, हम जात है, बस। लागत भौजइयो तानी देहे बा। अब माई ने, माई लागत चौचक खटाए देहे, का करे उ? मजबूर बा, यानी सही कहत बा। लेकिन मुसीबत ई बा, कैसो चलावे के बा। दीदी सोई है, जाए द न जगाइन, डिस्टर्ब हो जाइए। मोबाइलिया अपन यहीं भुलाए गए रहे, हेरी कहाँ पाए। का छोटका? का दीदी, जाग गऊ का? अरे, आज मुड़वा खड़बड़ खड़बड़ करती है, जागा बना हे का? दीदी, यही मोबाइलिया भुलाए गए रहली अपन, सोचलिए चली माई से बतिया ली, तो अब सूती रहलू है, तो हम कहले का जगाई तो है। अच्छा, काम वाम खत्म हो गया तहार का? खत्म होइ गल, थोड़ बहुत करे के बा, अब जाते तनकी समय से बतिया लेते तब करत है। काम ही करबू। 15 दिन आए ना भा, देखत है झुरा के एकदम लकड़ी होइ गया, नैहरे जाबू सब कहिए काव करत रहे, देवरान जेठान सास पतोह सब बाटी, तबो इनकाव करत रही, जौन इतना दुबराई गई बन, एकदम करिया होइ गया, आए रहू कितना निक के रहू। सही कहत हू दीदी, हमहू देखे रहे शीशा अपन, घरो कैसन रहे और ये आए है, ये तो ओके और चिकनाए के चाहिए, जैसे तू चिकनाल हऊ। यहाँ तो और हम दशा हमार खराब ऐसे हो लगा गई। जैसे खाना पीना ना मिले, तो इतना भरा जरन रहा तब तार भैया लाए ला सब धरे हैं, जौन एक फोन पे लेके आवत हैं सामान, एक फोन पे कुछ भी लाके दे देत हैं। और देखत है तू बनने तार पेट ओट अंदर चला जात बा। का करी दीदी, कुछ खाए पिए के मने ना करत है, और जवन रहा तो जनता उ डर लागत है बूढ़ा से। डर लागत बूढ़ा से। बूढ़ा तू तो हम आए रहन नई नई ना जानती है, 15 दिन, 15 दिन खटिए पर से उतरी ना रहे ना, बूढ़ा हमका उतरी ना जात रही है। अब थोड़े दाई कैसे गड़बड़ाई है, समझ में ना आवत बा। ऐसे जब नहाए वहाए जाई ना, बहरे खड़ी रहे, काहे पतोहू खाली नहाए के निकल रही हो, कपड़ा उपड़ा धोए के फैलाए दे अपने। अरे मोर माई, हे दीदी, ऐसे तो हमके को दिन ना कहनी, हम उते अपन कपड़ा धोए हम सोचत है कैसे गड़बड़ाई गई तोहरे दाई, हमरे दाई इतना मानत रही, इतना मानत रही, मुँह से कुछ निकले ना लाई, खड़ी हो जाए तुरंत। दीदी परसों से कहा थी कि हमका चाट लिया के दे दा अम्मा, बाकी कहा दिन उधर आलू उबाल के छौक भूजला खाए ला ना, चाट उट बाजार में बहुत खराब है। तू तो, हम तो कहब ना फालतू में बुढ़िया के फेरा में पड़िया, जौन तुका चाहे, जौन चीज के जरूरत होए, तू हमसे कहवा करा, हम तुका सब चीज लाके देब। उ बुढ़िया उढ़िया के चक्कर छोड़ा, खटाई के मार डारे तुका, तू इतना निक्के रहू फूल एस के, मारे तो एकदम तुका मिरोड़ सही कहा तू दीदी, हम इतना निक्के रहे, बाकी ये आए कि एकदम सुखायल लावा नियर होई है, एकदम चुचकल आम जैसे। उहइ त बुढ़िया उढ़िया के चक्कर में ना पड़ा। तुका कौनो चीज के जरूरत पड़े, तू हमसे बिंदास एकदम खुल के अपन बड़ी बहन समझ के कही तू। सही में दीदी? हाँ। चला ठीक है दीदी, तोसे जब मन कही तब कह देवा करब। हाँ। दीदी चटवा मंगाई देबू। अरे हाँ, चला मंगाई देबो, कोई दिक्कत ना ला। तू खाली हमसे एक बार कहा, हम तो जाने ना अपन तू चाट खवैया ना, तुरंत मंगाई त। देखे हरदम वही गइया गइया एकदम पेरी रहत, पेरी रहत, दिन रात काम। हमका देखा तू कुछ छुआ त? नाई दीदी, तू तो नाई करतू। अबे रिच्चो हमरे बुखार चढ़ जात ना, बूढ़ा तुरंत, तू पतोहू आराम करा, हम काम कई लेबे। पता ना तोरे दाई कैसे तुका खटावत यहाँ। दीदी, परसों से बुखरवो हमरे आवत, काली तनकी दिखा दे त सुनते ही ना हन जा। नए नहीं सुनत है, नए नहीं अम्मा सुनत चला, है। देखा बूढ़ा से सब ना कहू, हम कहे ही, जा ना बूढ़ा भाई कौनो वारी साइज है, फिर हमरे ऊपर बरसे लगी हैं। ना ही दीदी, कुछ कहबो हम ना, देखी देखात ना है, हम हाँ, जात जा, है। मोबाइल लेके जात है। दिमाग बढ़िया लगाए। अब देखा बूढ़ा जौन पतोह बहुत गरम गरम पतोह खाते से खात हिया ना, इनके जियब दुश्वार कई देब हम। हे बेटवा, हे इहाँ आवता। का माई? देखा था ककरी भरी बा है, हाँ। जर जाए, लिया के सोड़ा माटी नहीं बा, जल्दी कैसे तैयार होए? माई रे। का बेटवा? हमरे समय ना बाटे, हम जाते ड्यूटी पे। अच्छा। हम तुके पैसे देत है, छोटके भैया से यूरिया मंगाए के डलवाए देही। अच्छा, अच्छा, ठीक हाँ। है। अले पकड़। हे ओ, हे, ई का करता है? अरे खेते में यूरिया ना बड़े, पैसा ना दे का करी मैं? खेते में यूरिया ना बा, हमार सामान कुल खत्म हो गया, मेकअप कम जाती, ब्यूटी पार्लर सामान ले, पैसा ना रहा, पैसा मांगा था, मांग नहीं देखा था, तू मांग देता है। करे तोर इतना दिमाग खराब बा, खेतवा में ना परे ना होए त काउ खाबी ताई? खाए खाई चाहे ना खाई, तुसे का मतलब बा? जेके खवावे के रहे, उ लइके आए बाजार से, तोरे खेतवा से ना खाई जियत हई हम। वही मेकअपो कइ लेबी, पेटो भर जाए। हाँ, हमार मेकअपो से पेटो भर जाए, बुढ़ंचा, नहीं तो तू ये देख के जरत हू। अच्छा, दे पैसा, मैं अब दे पैसा, पैसा ना तू का आग दे देबा, पैसा ले। अच्छा, बताओ तो मेकअप जरूरी बाटे कि यूरिया जरूरी खेते में? हमार मेकअप जरूरी हो। जा अपने छोटके बेटवा से मांग ले, का उ ना कमात है का? बड़की आए हैं। अरे कम मत कर रे, वही मेकअपो से ना जीबी, भरा रहे तब मेकअपो निक लागे। माई, उतना ही पैसा हमरे लगे 200 रुपया रहा, बताओ, यूरिया लिया भरे, वो लेके चली, बताओ अब का होए? मन बढ़ा बाटे और का होए, खाई ना आई ने, खेती बाड़ी ना होए तो मेकअप ना निक लागे, बड़ी मेकअप करवैया हैं। खेतियो जर गया है तब। तोहर सब चाल ऐसन रहे ना, सही बात हो, खेती में कुछ ना होए, ना होए ना तो मुँहे हवा आए। चला। माई जात है, का करी? देखा, गडरो सारे परेशान करी हन दुपहरिया में, दुई ठोआ घूमत हन, दुई ठोआ जात हन। कि इतना रखाई दुआरे बैठ के। हे हो। फिर एकर दकाव बिगड़ गई बा। का हो, का हो? कहत है ना। हाँ, बोला। कि तनकी हमका नैहरे लिया के चलता। नैहरे? हाँ। कौन जरूर नैहरे जाए के भाई? अरे, ई कौन बात है? काहे ना जब नैहरे? हमार माई के तबीयत खराब, हम जाबे। रुक, माई से पूछ लेत हई, तब बतावत हई तोके नैहरे जाए के बा कि ना जाए के बा। नदी गाड़ू, जब देखा तब मइया के घुसड़ देबा, कौनो हाई खाए के बा हो, नाही माई से पूछ लेई। अरे हाई लिया दो, माई से पूछ लेई, काम कइ लेई, माई से पूछ ले। अब नैहरो में तो माई के, जब देखा तब मइया घुसड़े रहत है। अरे तो माई मलकिन हो तो माई कहे तब त लियाई। और का, हम का हई? हम तू है का नौकरानी? नौकरानी ना है, ते पत्नी है, ते पत्नी है अपने जगह पे, माई बिने पूछे कुछ हम ना कह सके। अरे काव माई करिहें, काव करिहें माई, हम कुछ नहीं जानते, हम जाइब। हाँ, बड़को दीदी हैं, देखी तो चश्मा लगइहें और बैग टंगे निकल जइहें, कोई के तनकी भर जोरती ना है, ना कोई के पूछती। भैया से पूछ के जात होई। अरे काव भैया से पूछ के जात हैं, सिखावत हैं हमका। जब मन कहे तब उठइहें, चल दिहें। मइयो आई। सरका। हे बेटवा हे। का माई? ककरी भरी जानत है? हाँ तो। सोड़ा ना आवे के बाटे, जा लियावा नाई दा, बड़का पैसा देहे रहा, कहे ककरी मंगाई लू, तो बड़की दुल्हनिया छोड़ ले है। ए माई, ये तनकी घमवा कम हो जाए दे, हाँ। जात है लेके आवत है, नाई देब सजा। हाँ, पैसा वैसा धरे है? हाँ माई, पैसा बा। हाँ, तो जो लिया नाई दे ककरिया में। पैसा बा, अब एक नैहरे जाए बे तो तोहरे पैसवा ना रहा, तोहर टाइमिये ना रहा, अब इनका होई गइल पैसा। अरे तो का करी, खेतिया बिलवाई दे, ते पागल है का रे एकदम? नहीं, एको पैसा से ना दे, चुप मार के चला, हमका नैहरे पहुँचाई दा। खेतिया में ना होए तो नैहरवा काम ना दे। हे बूढ़ा, चुप्पा रहू, जानू, तोहरे ही वजह से उबिया गेली हम, जानू, हमका जाए दा। देख माई, समझाओ, देख का कहत है। हम कुछ न जाने। पहले खेती होए, ओकरे बाद जाऊ तू। अबे काम इतना बाटे, अबे तू नैहरे जाबू? हाँ, हम यही लागे नैहरे जाब, खेती होखे, चाहे आग लग जाए, जर जा। काहे रे, काहे कुल मिले बौरात है? देख कैसे बोलत माई, देख ऐसे बोलियत है। बौरो जिन। रवैया ना आई का तई? नहीं, हम ना रहवैया है। सहूर से रहा, यहीं तोहे रहाई के बा, यहीं तोहर कुल होए। सहूरे से रह लिया, बाकी तू इतना नाकी में पानी हमरे भर देलू ना कि हमार रहे के रचको मन ना कहत, जानू। अरे कौन पानी भर दे, काम धंधा तोहार हव, करबू न त रहबू कैसे, और खाबू का कैसे? एक ठे बैठ के कुर्सी तोड़े, एक ठे दिन भर गोबर सैते, दिन भर कौआ हकनी बनी रहे। तो एक ठे दिमाग खराब, पागल पागल हउए, तोहू पागल हउ। अच्छा, उ पागल है, सजे बजे में नाई पागल है, पैसा खर्चा करे में नाई पागल है, मोबाइल चलावे में नाई पागल है, काम करे में पागल है। अरे माई, हम बियाहवा से पहले ऐसे कहत रहे, देख आई न सास के दाजा करे, न दीदी, हम अपने देवरान जेठान दाजा करी, कहा नाई हम केहू के न करब, केहू काम करे चाहे न करे, हम अपन कह के बहाई देब। अब आज काम परा ना, नौटंकी एकर चालू होइ गया। अच्छा, नौटंकी चालू हो गल है, चुप मार के हमका नैहरे पहुँचावा, जाना। नाई, नैहरे ना लिया जाब। कैसे ना लिया के चलबा हो? लिया के चलबा कि ना हमका नैहरे? देख माई, देख तोरे समनवा, देख, देख ऐसे करत, का करिहे माई, का करिहे? काहे ना माई करिहे? हमसे ऊपर हो जाबू। एकर अब मन बढ़ गया, पहले ना बढ़ा रहा, जब से बियाह भय तब से एकर मन बढ़ गया। हाँ, हमार मन बढ़ गला, हम कुछ ना जानी, हमका जाए के बा, जाए के बा नैहरे। चाहे जैसे कि हम झोला झपड़ा लेके आवत ही, जल्दी तैयार होके चला। और पैंट पहिर ला, तौली लिपट के जाबा, इज्जत बिगड़ बा। ना जाब, जो। आए नैहरे लिया जात हैं। अरे बेटवा, ओकरे कहे में जिन आवा, जाए के लिया सोड़ा ना आई दे, ना ककरी होए होए हम ना। आई जात है। ककरी होए चाहे ना होखे, एको पैसा ना देवे देब, और ना तोहका देवे के हम। चुप मार के चला। देखत है माई, देखत है। कहत है, इन्हन कुल बौराहट छाए ले है बा। हाँ, तो का करबू? चला हो घर में चला। खेती गृहस्थी ना हो चल। सभी। जर जाओ, खेती गृहस्थी। इनके कतौ नैहरे के उ लाग बा, उनके कतौ मेकअप के लाग बा। बतावा, इन्हन केतना बौराहट छाए बाटे, खेती गृहस्थी बिना उ लेके भागत, उ लेके भागत बा। इन्हन के मतलब बा खेती गृहस्थी ना होई, चला हमें नैहरे ले चला पहुँचाए दे। उनकर मतलब बा पैसा छोड़ के लेके भाग मेकअप खरीद ले। अरे गांड पेट भरा रहे त कुल निक लागे। आओ, ये सभी खाली वही सेवाई, पैसा ले लिया, पैसा ले लिया, पैसा ले लिया, ले चला हमें यही खरीद दा, हाउ खरीद दा। होइ गे कुल काम। पेट भरा रहे त कुल निक लागे, खेती गिरस्ती बनी रहे त सब कुछ निक लागे। चलत ही ना, इतना बढ़िया बढ़िया रील बनाइब ना कि अपने दीदी से आगे हो जाइब। आज हमार दीदी जौन कहत ही ना तोहसे वायरल है, बढ़िया है, उनसे बढ़िया वायरल होके देखाइब उनका। हाँ, इतना दिन से मेहनत करत हन, कुछ ना होता उनकर, बाकी अगर हम 4 दिन मेहनत करी ना तो वायरल पक्का होइ जाई। रील बना ले। सबका से नीक बाटे सैया किसानी, खुशी बाड़ी रउआ घरही में बाड़ी, मुँह मारो कमैला के, अजी बहरी में गैला के। हे छोटका हे। का दीदी? का बा, ई बैठ के रील बनावत या? हे दीदी, ते का करी, रील नाहीं बनाई का? चली आऊ, तू बनाऊ तो तोका त नाहीं जाई टोक टोक। अरे तू फ्री टाइम में बनाओ, तनी हमरे मुड़वा में बहुत तेज से दर्द होत बा, एक कप चाय बना दे तू अदरक वाली, दर्दिये मिट जात, मुड़वा पिरात बा। हे दीदी, सुना, अगर बड़ी हो तो बड़ी बन के रहा करा, हमेशा हमका हुकुम मत देखावा करा। अरे ते मन हुकुम देखावे वाली कौन बात है, एक कप चाय बना देबू तो का छोट हो जाबू का? हाँ, हम छोट होई, छोट हो जाब, हम ना बनाइब चाय पानी, जानू कि ना? हम तोहर नौकरानी ना है, उनकर नौकरानी, उनकर नौकरानी, सबकर हम नौकरानी है का? सब कम ऑर्डर देते अरे छोटका देखा, ई सब हम देखा, ई सब बूढ़ा से करा करा, हमसे ना करा करा, हम तो तार जेठान है ना। अच्छा, बूढ़ा से करा करी, तू जेठान हो तो तोका मुड़े पे बैठा ली, तो हरदम सेवा पानी लगी रही, तेल लग के लगावल करी तोका। अरे नाही, चला चाय बना दे, देखा गुस्सा। हम ना बनाई, चली जा चुप मार के, हम ना बनाई चाय कोई के। ए छोटका देखा, तोरे बारे में ना सोच रहन, चला चाय बनाई दे। अच्छा, जाके बनाऊ तू कहाँ ना, हमका बना के दे दे। हम तोका चाय बना के दिया। काहे? हम ना मेहरारू है का? हमका जा बना के लियावा, हम न जाब, न बनाई। चला, इज्जत से चाय बना, ढेर नौटंकी ना चला। ए दीदी, सुना, बहुत कहू, अब बहुत तुहू करवाओ, ओनहू करवाई, अब हमसे ना होई कोई का काम वाम, जान ला। ये ऐसे तो बोलबू हो, बड़ी है तो ई काम का झटकत के, हाँ? हे दीदी, जानू, हमसे मत काम कराओ करा, हम ना करब। तो के करे काम, एक कप चाय बना लायक ना बाटू तू? नाही हो, ना बाटी हो, तू हमका कोई बना के देत है, आज 15-20 दिन हो गइल हम। ऊंची आवाज में बात ना करू, बता दे। हे दीदी, जानू, तू बढ़िया ना हो जा। अरे मार के हो रे, ई का हो, ई का हो रे? हे, तू बोल। तो पहले बार, पहले बार। अरे बापा रे बापा, केथा बिना मरिया झगड़ा होत रे, केथा बिना होत रे? चुप रहो बूढ़ा। बतिया का हौ? हे अम्मा, देखा, हमका माफ कर दा, हमका अपने गलती के एहसास होता, हमरी वजह से बिगड़ी है। कहीं चाय बना के हमरे ऊपर बरस पड़ी है। हाँ। आज आगे आगे ऐसे हम ना किया, तो पीछे पीछे उ ना करत सब। आगे रस्तवा तोहई बिगाड़ू। हे अम्मा, देखा, गलती होई गई, माफ कर दे अम्मा, आज के बाद ऐसे ना होए, हम ओका सुधार लेबे। हाँ, तब तू सही रहबू ना, तो उहे तोहार देखे, तो उहे आगे सही चले। गलती होइ गया हमसे, हम कैसे ना करे के चाहत रहा, हम चढ़ान बढ़ान, हमरे वजह से घर बिगड़ा। अगर हम ऐसे ना करे होई, तो वो सही रहत छोटकियो, और घरो आपन सही रहत है। आज तो एक दाईं दुई दाईं सही चली है, कहत बा, "बड़कऊ नाई करत हइन, बड़कऊ नाई करत हइन, हम ना करब, हम ना करब", तबे तो ओकर रस्तवई खराब भा, आखिर मारपीट कई के गई। हे अम्मा, रास्तो जौन खराब रहा, खराबे रहा, हम ओका अंदर अंदर चढ़ौतो रहेने। तब बतावा, जा बहिनी, तोहू हमार दुलहिन पतोही हो बिना मार के हे रहू है। मारू घर तोड़ धोई देहू, अब हम का करब? कहाँ बनाइब? अरे अम्मा, देखा, अब हम सही होइ गई ना, अब वो सही कइले, तू टेंशन न ला, अब सब सही होइ जाए। चला, अब हम ठीक है, चल के जैसे तू अंदर अंदर ओके बिगाड़े हो, अंदर अंदर भर के ओके सुधार ला। चला। ठीक बा। सुधार लेबू तबे ठीक बा।